भाई माँ, भैया अगले महीना में करवा चौथ लइके आए। हाँ, भैया अगले महीना में लइके आए, भैया जात कमाए। अरे भैया, पहली दइया करवा चौथ भूखी रहे, अब करवा लइके नैहरे से आ जात है। ठीक बा, आ जाबे, लेकिन बार बार इतना जिन परेशान करा करा। ओकरे बाद भैया हमार खिचड़ी लइके आए। खिचड़ी के तो ना आओ। ना, ना, ना। काहे ना हुआ? खिचड़ी के तू चले जाओ, जितना खाए के होए वहीं बैठ खाओ। हे छोटका, छोटका हो। का दीदी, बोलाऊ है? हाँ छोटका, आज हमार भैया यही तीज लइके, त हम सोचत ही कि चला मिलजुल के दुनो जने खाना पीना बनाई लेई और मीठा उठा मंगावे के बा घरे, पानी पिए बदे उहे बिस्कुट बा। अब हमार भाई आवत नैहरे से, का ओका बिस्कुट खिया के पानी पियउबे? नाही दीदी, बिस्कुट थोड़ी ना, बिस्कुट आजकल तो सब यूं में खात है न। उहे चीज ना। कहाँ कितना निक रहबे करत आजकल का बिस्कुट। हाँ, यही बिना सोचत ही एक पौआ आधा किलो मिठाई मंगाई लेई, देवर से कह दी लेहे आवे। अब भाई हमार अब हाँ आए, माई कहे रही कि तैयारी करत ही, ग बाटा स्कूले, आई जाता तो भेजत ही। अच्छा। हाँ, छोटका तोहरो हुई तीज आए? नाही दीदी, हमरे किए कहाँ सहत है तीज। अच्छा, सहत नाई तो कौनो बात नाई, हमहू तो तोहरे बहिने समान हई, आखिर हमरे हियाँ से आवता, त उही में से लई दई के तोहू मनाई लेहू। हाँ दीदी, काहे नाई। तब का, तीज के त्योहार है, मस्त का हम सबे सज बज के, हमारे यहाँ मेहंदियो छूट गवा बाटे है, सोचत है फिर से भर भर के लगवाई लेई, तब हम सबे ना मस्त सोलह श्रृंगार कइके पूजा करा जाए ना। हाँ। हाँ, और सिंगारे उंगारे के सामान अपने माई से कहे है, खूब मजे के भेज दू, आए त अपन उही में से तोहू ले लू। हाँ दीदी, थोड़ थोड़ ले लेबे अपन। हाँ, हम जात ही मटर एक दाल हवई, ओका उबाल देहे है, पीसब, काहे के कि दल भरी पूड़ी हमार भैया कहता खाए के मन कहत, दीदी हॉस्टल में रही थे, ये कुल देसी चीज खाए के नाई पाई, तोरे हाथे खीर पूड़ी खाबई। अच्छा, आ गए हैं का हॉस्टल में से? हाँ, वहीं पढ़त लिखत हैं, जानत हू है। हॉस्टल के खाना कैसन रहत है, पानी पातर जमबई नाई करत। तब का? कहत हैं, दीदी रोज आलू सोयाबीन दाल भात है, ई हाउ बनत है, तई बनाई देत। हम कहे, चला बनाई देब भैया। हाँ, निक खाना नाई बे, कभो तेल कम रहे, कभो नून कम रहे, मसाला कम रहे, निक नाई बनत ने। हाँ, चिकन और मटन खाए बिना तरस जात हैं, नगद नगद। हम कहे, चला रुकबा त बनाई देब, लेकिन रुकी ही कहाँ, तब का? चला जाई। हाँ, काम धंधा रहे ने। हाँ, तो तू चला दूधवा धई दे उबलाई, और हम जाई पीस ले सिलिया पे दलिया ना। हाँ दीदी, चला तू पीस ले, हम आवत है। हाँ, ठीक बा। अब कैसे दीदी से बताई, सहत है कि ना सहत है, तो अच्छे से, लेकिन हमार भौजाई लोग सब जनी जरत रहथिन, भेजबे नहीं करथिन, जरा सलगा रहत है। अब मुँह खोल के थोड़ी न बताई सकित है। ए राहुल, राहुल। का हवै? जब देखा तब चिल्लात रहत हू, राहुल, राहुल। कहाँ गए रहे? का देत हऊ? हाँ, का देत हऊ? कटहर देत है, लेबा? अब हमार बूझा पड़। बहिनी के तीज ले जाए के बा। अरे तो तीज लग बा, इहे प्यार से बोला, का गरजत हऊ है? नहीं, तू दिन भर खेलहे में रहत है। तीज काल हवै है, अब भैंस धुने हऊ है। अब हस दिन है, नहीं काल जाबा। काल जाबा त सिंघाड़ा फिंघाड़ा कुल देहे हई, हेलुआ बनाए, खून खान के अपन देहे हई, ओका हेलुआ बनाए, पूड़ी बनाए, कुल चढ़ावे बदे, खाए बदे। अब तू काल लेके जाबा, चला है, जा ले जाबा, सामान धरे बाटी वहीं। कहाँ रखे हो? वहीं धरे हई। घर आ। ठीक बा, तैयारी करा, हम जात है तब। हाँ, तैयारी करत है, तू जा लेके आवा समनिया, बताई देई तब ना। बताउब ना तो ऐसे उठाई उठाई कुल दे देबा कुल। सामान ले आवा, बताई पते पते। अरे माई, का कुल लादे है? अरे बतावत है, लादे है। तै तो लागत हाँ, और सरकरच के। घरे कुल दे जंगले में नाई नबे बर्बाद कई नबे हाँ, है। देखा, ई कुल सिंगार हउवे। अरे, तो इतना ला? पाउडर हउवे। का शीशा बहिनी के दे दिहा। ई कुल सामान जवन हउ ना, कुल हमरे बिटिया के दिहा। ये देखा, आ चूड़ी देहे है, सेट लगाई के। अरे माई, तै तो कुल हमरे मेहररुआ के चोराए चोराए बहिनिया के दई आवत है। देखा, मेहररुआ, मेहररुआ करबा ना, तो तोहऊ के निकाल दे, तोहरे मेहररुआ के घरे में से। अब आ गुस्सा लगाऊ, हम जाबो अब ना। जाबा ना, काहे के ना जाबा, केहू बन के ना जाबा। अरे, ओकर कुल चोराए चोराए धरत हऊ है, उ हमार बिगड़े कि नाई? तोहरे मेहरारू के नाई हउवे, हम कुल खरीद के ले आए हैं। चला, ये देखा, ई साड़ी बहिनी के दे दिहा। का जरूरत है इतना महंगा महंगा खरीदे के बनारस से? बनारस से। ये डगरे में ले ले 400-500 के। अरे देखा, बिटिया के अपने बेनौ देहे है। हाँ, कुल हमरे ससुरारी वाला उठा उठा देत हौ। एम्मा कुल बाटे, अपन सामान फमान कुल दे दिहे। आ हे ई जवन धोतिया है ना, और उनके सासू के दे दिहे, हमरे बिटियवा के ससुई के दे दिहे। चला, दे देबै, कुछ होए तब से समझो। वही दीदी से अपने बताया कुल पते पते। एक साड़ी दे चाहे दीदी एक साड़ी देबै। आ ओके ससुई को करे। अरे तो तीज जात है, बहिनी के जात है कि सासू के? बदनामी होत है। बदनामी जब बिटिया के मनई देत है ना, तो वही में समधिनियों के देत। तो अपन बेच बेच दा ना, का हमरे मेहररुआ कुल उठा उठा देत हो? मेहररुआ का चोरी से के लगाया, नहीं तो वहाँ फेंक देबै कुल। लाइट कटी बाटे है, बेना उना न देब, गरमत हमरे बा। हाँ, बेना न देब। द जल्दी तब जाए। बेना। नहीं, अरे। कहा भाई धई दी है बेना। बेना सेना धरा कुल, कुल जाए हमरे बिटिया के यहाँ। चलो। अब हाँ, देख के जरत है ना, मर जाब ना, कभौ पूछबे ना जानत है। अरे, उ देखा जाए, जब मरबू तब देखा जाए, आज के छोड़ा। आज के छोड़ा। हमरे बिटिया के कुआदर करबे ना, तो तोहरे सबके आटे ना कभौ। तब गाड़ी ओड़ी मंगाओ, जल्दी से जाई। गाड़ी मंगउबे करब। मंगाई देत हई चार चक्का, उही पे बैठ के जा। और का, पैदल जाब का? हाँ, और कुल सामान पते पते बताई दिहे हमरे बिटिया। अब दे देब वहीं, आपन बताओ फोन कइके। ए, बड़ा बकचोद बाटे, जब न बतउबे तब न हमार बिटिया सबके दे। अब वही दे देब, आपन ले जौन लइक होए। कह देब एक साड़ी सासू खवाए है और कुल सिंगार पटार तू ही खवाए। हाँ, अच्छा लेके जा। जात है। हरदम जरत रहत है बहिनी बदे। मेहरी के हउआ, मेहरी का मेहरी, इनकर सोने का हउआ ई। चोरा चोरा दे देबू तो जरूर। बेनवा, हे दहिजरू के नाती, बेनवा काहे के ना ले जात है? तोहार मेहरी डोलाए। हे अथी, बेनवा तो दाता, बेनवा ले हे जा, ए दहिजरू के नाती। जब ले जियत है दहिजरू के नाती, तबै तक हम देत हई, तोहन त पूछबै न करबै हमरे बिटिया बेटवा के। जा दहिजरू के नाती, देख देख, ई मेहरी के हउ, ई उनकर हउ, इनके मेहरी के देत हई। कंचोदाऊ नहीं ते। अब चाउर गोहूँ कुल बा न, कभाऊ न देही इन्हन बिटिया के हमरे। हम बाटी, जवने चीज होए तवने उठाए के बिटिया के, नंदे के, सबके देइत है। इन्हन दहिजर के नाती का देही? इतना घाम भवा का भगवान, सरवा ई त कूली बन गया है इधर। मइये ना जीव बिवाइल है बाटे है। अबे दसई दिन भर रक्षाबंधन बीते, तब से तीज आए बेटवा, जा दे आवा। अउ कुल जवन है हमरे ससुराई के उठाए उठाए बेना, पंखा, चूड़ी है हाउ दे दिहिन। ई नाई कि नया नया खरीदी। अब हम मेहरारुआ हमार देखे त हमई चापे। एक त ना साल भर में 12 ठे महीना होत है, भगवान कैलेंडरो नाई बदलत हैं। 20 ठे त्योहार है, तीज, रक्षाबंधन, करवा चौथ। अरे बाप रे, 4 महीना में जनवरी हुआ जाए, दुई बोरा लाई जा लेड़ुआ, चूरा, गट्टा है, ई त फलाना ढेमकाना ऊपर पर आ जाए। तौने पीबा के बहनियों के हिस्सा बराबर लागत है। चार बेस्सा बा आए कि ना, एक दू बेस्सा लइके बंटवाए ले, जीव छूट जाए छिनारी के। साल भर कूली बना है, सरवा ढोए ढोए लइ जाई उन्हें। अरे बाप रे, पतोहू का बनवत हू, इतना महकत है, कुछ छनन मनन होता का? का भा अम्मा? अरे का छानत हू, इतना महकत है, गमकत? अरे अम्मा, आज बनवत ही दलभरी पूड़ी, खीर। अच्छा, हमार पसंद, उ तो हमें बहुत पसंद बाटे। हाँ, आज भैया आवत हन तीज लइके ना। अच्छा, भैया तोहर आवत हन का? हाँ अम्मा, अभी जिन सोचू कोनहिन बिदा बनाता, मजे के बनवत है, हम जानत हई हमरे अम्मा के दलभरी पूड़ी खीर निक लागत है, खीरिये खूब बढ़ाई दे हई। तो हम तो सोचे हमें भी न बनत है। त अम्मा तोहइन बिदा बनाता, अब आवत हन, ओ खाई लेही। एक्चुअली अम्मा का बात बा ना, हॉस्टल में रहत हन, पढ़त लिखत हन, कहे दीदी बनाई देते, बड़ा खाए के मन कहा, तोरे हाथे निक लागत है। हम कहे आवा भैया बनाई देबै। हाँ, भले किहो। एक त बहुत जरियंगरऊ बाटे, ना बनउबै न त जाके माई के सुनाए, कहे बहिनी खिए गई रहे, कुछ पाए नाई, कुछ खाए नाई। नाही त दुलहिन बढ़िया बढ़िया बनाई दे, खियाई दे, उमे का हम इतराज थोरो करत हई। हाँ, हे अम्मा, जात के हमरे भाई तू 20 रुपये तेवरुस दे रहू, अगली साल 50 दे रहू, यहाँ साल फिर 50 नहीं 100 देबू, हम तोहे 500 रुपये दे देबै, उहे उठा के दे दू हमरे भैया के। ठीक बा, दे दू, तब हमरे लगे जाना थुर ना रहत है। हाँ, अम्मा रहत है त बहुत, लेकिन तू इतनी कंजूस हू, इहे अब नंदे के बिटिया बेटवा आई जाई, खरर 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 निकले नाती ओती बदे, कहबू ला नानी देता। तो का करी, तोहरे भाइन के बापे के लुटाई दे क्या? हाँ। उन्हें सब उल्टा देवे चाहे, लेवे के ना चाहे। और हम देथेन तोहसे का 20 रुपये देथेन? दे अम्मा, दू पुड़िया खाबू? नाही दुलहिन, अब जौन है जानत हो, अब बहरे के मनई आई ही, खाए ले ही, तब ओकरे बाद खाबै। अच्छा। और नहीं तो संगही खाए लेबै, का दिक्कत बा? ठीक बा, संगही खाए लेबू, अच्छा रहे। ओनहु कहीं हमरे संगहू केहू होई जाए कंपनी देइ वाला। अम्मा चली, जर जाए हमार पुड़िया। हाँ, जा बनाई ले। तब का? अरे बाप रे, नहियाई दिहे, दुई पूड़ी, चार पूड़ी मारे होइत, नहीं तो पता चली कि एक्को मिलबै न करे। सब खाए लेही तो हमें का मिले? हम झूठे नहियाई दिहे पतोहिए से, एक तो भूखो तो लाग रहा। दुई चार पूड़ी खाए ले होइत तो बढ़िया रहा। ए छोटका, इतना पातर पातर जिन बेला, खाली रच के सारी दे बस, कचौड़ी की नइया बनवत ही ना। अब देखा तोहे दल भरी पूड़ी बनवई नाई अउतई, तबई हम कचौड़ी की नइया बनवत ही, सेकुई नाई बनवत ही, छनुई बनवत ही। हे देखा केतना मस्त मस्त होत है। हाँ दीदी, नीक लागत है। जिभिये खोलतुन ला भर दे मुँहे में, नाई ले। आग लाग रहत है तोहरे। केतना नीक होत, अब रोटी की नइया जिन बेला, पातर पातर बेलू ना। ठीक बा है। अब देखा दाल अगर फाट के बहरे आई जाए, अम्मा देखी ही, कहीं ये सब इतनी बड़ी बड़ी नाई बने पौतीन, त इतना बड़ी बड़ी बने हैं त चीरी नाई हैं। हाँ दीदी, सही कहत है। नैहरे में कुछ करे नाई हो का तू? कौनो काम नाई कर पाऊ ऐसे ही आलू पराठा बेले लगबू, कुल बेलना में चपक जाए आलू। फरचईस काम करा करा, बेला बेला। अब का बताई, इन्हें कि वैसे नाई करे, जने करवावे, इन्हें तढ़ाई दे जात हो तू सभी। केतना मनई का करत हन छोटका जान तू, कमवा करे, अउबो करे, अब बिसाज ना करी ही, जौने करे के ना पड़ई। एक ठे लड़की हमरे हियाँ आई रही जानू, ओका कुल करई आवत रहा, लेकिन कहीं हमें ना आई अउतई, जौने करे के ना पड़ई जंगर चट्टिन के। हाँ। गनवई न गावे डर के मारा के सब सीख ले ही। अच्छा। नहीं त कहत रही अगर गाय देबई त इनकर नाम होई जाए। तब जाए के अपने पे गाइन, हमरे पे ना गाय के। अच्छा। हाँ। जैसे हम होई वैसे आई रही। धई दे, धई दे, दूसर बेला। यार फटाफट होत, हमार भैया आवत हैं, छोटका बहुत खुश हई। हमार माई खूब मजे के सामान भेजे होए हमका भी ने। अब तू ही जिन सोचू तोहे ताना मारत ही। नाही दीदी, जितना हम नहीं सोचे रहे, उतना तोहे सोच के रखने आवत है। नाही, हम यही नाते कहत ही, तोहे बुरा ना लागे। नाही। आह, देखा हमार भैया आई है। अरे मोरे माई रे, इतना बड़ा थार परात लेके आई हन। हम त जात ही छोटका, तू बेल सेक ले ना। हे दीदी, रुका। पानी ओनी दई देई। ए, ती फुक्का चौड़िया नांग के चली गऊ है, अब हम इहाँ के लई मरी। जरता। अरे भैया, कुछ बेचत हा का? अरे बच्ची, तई है, तीजिया लेके आई है का? नाहीं, बेचे वाला देखात है, कटहर लेबू? अरे बेटवा, तोर मुँहना नाहीं देखान ही के मारा कहत है। लाद दे हन, गड़ुआत है, का मुँह देखाए? दुलहिन। हाँ, अम्मा। अरे, पानी वानी लियावा, तोहार भैया आ गए हैं। अरे बेटवा, बड़ा वजन बा। अरे भैया, आ गया? हाँ, आ गए, देखात ना बा। तू हमेशा गड़िये से बोलत है, कबहू मुँह से बोल लेवा करा। मुँह से बोलत है, आ गया, देखत हऊ तबो। अरे, त पूछत ही, और हाल चाल बढ़िया बा? और हाल चाल बढ़िया बा, ऐसे कहा ना। भैया, का का बा? अब वही तोपा पर जाके देखतो कहन का का बा, तोहर माई जौन देहे होई, उहे होए। तू सब तो जरते ही रहत है। जरब ना, अबे 10 दिन भर रक्षाबंधन आऊ, दुई बोरा लइ गऊ है, धाय धाय भैया के बोलायन रहबू। अरे त का भवा, अबे माँ भैया अगले महीना में करवा चौथ लइके आए। हाँ, भैया अगले महीना में लइके आए, भैया जात कमाए। अरे भैया, पहली दइया करवा चौथ भूखी रहे, अब करवा लइके नैहरे से आई जात है। ठीक बा, आ जाबे, लेकिन बार बार इतना जिन परेशान करा करा। ओकरे बाद भैया हमार खिचड़ी लइके आए। खिचड़ी के तो ना आओ। ना, ना, ना। काहे ना हुआ? खिचड़ी के तू चले जाओ, जितना खाए के होए वहीं बैठ खाओ। हाँ, वहीं खाऊ। यहाँ दइया माई कहो लेड़ुआ घरे के बनाए, बजारे वाला नीक नाय होत है लेड़ुआ। हाँ, तो बनाइल ना। ससुरे में कुछ पउबे नाय करतू, नैहरे खाए खाए मोटान जात हो। हर 2 महीने बुलाए रहबू, "माई हे बनाए दे, माई हाउ हाँ, तो याद आवत है ना। देख भैया, तबो तोर बहिन केतनी नीक बा। नैहरे में हमरे इतना जायदाद जमीन बा, हम हिस्सा लेत ही क्या? छोड़ दे ना तोहई सब बिदा। का भाग हिस्सा लेबू? ओसे ज्यादा त हर महीने मंगाए लेत हो। अच्छा बैठ, ते पानी उनी लियाई। यही लागे लियावत ही पूड़ी और खीर, दाल, चावल और बंडा के सब्जी कुल बनाए है, लेके आवत ही। खाई ले का पानी पीबे? कैसन डंडा के सब्जी? हाँ, तू तो कहबा कुकुरी के अंडा के सब्जी। बंडा, जौन बंडा रहत कंद की नहीं है, इतना बड़ा बड़ा। पता नहीं, लियावा खा ली दो पूड़ी जाए हमें। अरे, अरुई के जर की नहीं, इतना बड़ा बड़ा रहत, उहे बनाए है मस्त के। अच्छा। हाँ, बैठ लेके आए। छोटका, खाना निकारा त भैया के जल्दी से। खाना के चक्कर में हम अपन 20 रुपये के विमल थूक देहे। अरे भैया, ए छोटका, आई तनी घर में से टेबलवा लेहे आवा। भैया देख, तोर फेवरेट बनाए है ई, दलभरी पूड़ी, दाल चावल, खीर, बंडा के सब्जी। बंडा फंडा हम ना जाए, फेवरेट हमार ना हो। ये पूड़ी खीर हमें ठीक ठाक लगत हो। हाँ, तो यही खाई ली है। छोटकी से मिल ले, आखिर है तोहार छोटकी बहिनी है। ला। अबहीं के आवत है, इन्हें कहाँ रहू हो छोटका? खाना बनत रहे भैया। अच्छा, तोहइन बनाए हो बंडा? हाँ, पा लागी, छोट ही तोहसे। खुश रहा। सही ही बा। अब हमार भैया आई हन तीजे के दिन, राखी के दिन तू आया ना, हम चली आए रहे बान्है। ए कहत रहिन भैया आए होते त हमहू बान्ह दे होइत, इनकर भाई भतीज तो पूछते नाई, जनते ही है भैया। त उहे कहत रहिन, आ जाई बान्ह दे ना, लइ आवा। हाँ, पैसा वैसा निकाले बांध देई। हे पैसा वैसा छोटका, ना मिले। बंडवा के सब्जी के बना रहा? तार दीदी बनाए रहीन। बनत बहुत बढ़िया बा, कबहू खाए ना रहे, लेकिन सरवा मरचा कमी बाटे। आपन जुबनिया रच के छुआई देते न, तीत हो जाए। कहाँ से लियाए रहू? चपहार देहू कुल मरचवा एक बाई। उ का बताई भैया, हमरे हियाँ सब तीत ही खात है। बूढ़ा हमार कहीं रच के चटकोर रहत है त नीक लागत है। तीतई खात है भैया, आज तीतई बनाए दो कि जाइए भाग जाए जल्दी से, खाबो न करे। नहीं भैया, तो हाँ, अब केहू और बनाए होते त हम मानित, हमहिन बनाए है। रची सब चटकोर खात है और अंडा बंडा रची तीत रहत है त नीक लागत है। हम छोड़ देत है आपन बंडा डंडा खाओ, खीर पूड़ी खा लेत है। दे न भैया, न खाबे त ले रे, लइ जो। हाँ, खवई में पागल है का दीदी? देखा, इतनी ललचई है इन्हें, कहे का कुल उठाए लेहन। हाँ, लइ जा, हला, लइ, भैया खाए भे। खो भैया, ताऊ ना मजाक करत हई। अब बहिन है, इतना उ नाई कह सकित। हाँ, भैया से मजाक करे के रह गया रहा। अब जान त तोरे जीजक बवासीर बा, ओ अंडा बंडा खइहीं ने, हाँ, खाब त हम ही। चपहर देवे पउआ मरचा, भैया के बवासीर हो जाए, ऐसे बहत के जाए। सब खिचड़ी लेबू 4 महीना बाद। तू खा पहिले। देख हमार भैया कितना मजाक करत है ना छोटकी। मजाक नहीं करत है ना, डांटत है, जानो कि नहीं पकड़ पकड़ करत है। हे छोटकी, चुप रहो, खाए दे। खाए ले। हे बहिनिया, तो कल एक जाते काहे तोहन? काहे भैया, डिस्टर्ब करत है क्या? अरे बोलत जात है, खाए में डिस्टर्ब होत है, हम बोलत खाए ना पाए। हाँ, हम तो जनबे करित है, हमार भैया 1.5 घंटा खात है चुप पे चुप। चौरा वहाँ खाए ना तो बीन बीन खाए, सिटकी निकाल निकाल चाउर बीन बीन। अगर तू न बीने रहबू ना तो ओ बीनी लेही। चुप रहो बहिनिया, हट जो, नटई अटकता। चल चल चल, हट जो। हाँ, आवा। बहिनिया का बताई, छोटकी त नाड़ी बैठ के देखा त कई कवर खात हन। ऊपर से बनाए पता न का बंडा हो का हो, नगद रहा मना कहत और खा ले, लेकिन चाप देहे पउआ मरचा, वो ललका तड़का देहे बा। भैया खाए का घाय गए। खीर पूड़ी बढ़िया बना बा। अरे भैया, तोका गरमत होए, हम कहे बेना डोलाई देई। हाँ, गरमत रहा। हे भैया, ऐसे बेना माइस कह रहे देई बिना। बेनवा ये लिया है क्या माई हमार दे दे सुई में? हाँ, फोन करे रहे त माई कहत रही बेना देत रहे बिटिया, त लाइन आइ गया ना, तब फेंके, तब जाए के उठाए के धरे न में। लेहे आई होता एक आध दू ठे और, या गरमत आटई हवा डोलावत ही तो है ने। अबे ये खली होता ना रे, माई जबरी दे देस। अब हमार मेहरारू हमें चापे। हाँ। ससुरारी में मिला धान कुल उठाए उठाए बुढ़िया दई देता अटे तोके। त का भवा, एक ठे बहिन बाटे, बहिन न लई जाए त के लई जाए? खो भैया खो, हम डोलावत ही। बहिन बा त कुल हमरे ससुरारी लई बदे। ए भैया, काहे त हमरे देवरनिया के भगाए दे। भगाए न दे देत, पिछले दिन नजराए दे रहे, हमार 10 दिन गांड बहा है। और वो बगले बैठ बैठ ताकत है, कई कौरा खात हन। एकर ना भतार गाड़ी की है आदत खराब बा। ई ना मोटका की नहीं है, ताकत रहे, ताकत रहे, जब ले बिख न दे तब ले ताकतई रहे। जैसे ओ वही दिनवा बेचारा जब ले गोइठा गया नाई मुँह में, तब ले घेर के बैठी रही मोहार। हम सरवा सनिचर भा है, लेकिन केहू हमें तरेरत न, नजर लग जात है। हाँ। अब खात है। बचपन से भैया तोर गांड बहत है, बुरा जिन माने। वो खाए रहे कि नहीं? नहीं। तबे जाई दाई हम ऐसे करत है, वो ऐसे ऐसे करता। हमार मना कहत रहा दइ दी, उहइ खाइ ले, लेकिन हम कहे कि इनका भैया कैसन हैं। नाही भैया, उ ऐ नाय करत रही। हाँ। उ ऐसे मुँह बाई बाई बतियात है। हाँ, जैसे कि वहाँ आम खात रहे ना, तो अपनो लार चुअत है। तो ऐसे लागत है थुकचुनी। नाही भैया, उ देवरनिया के हमरे आदत है, बोले ना तो ऐसे करत है, उहे बिचवा बिचवा में। अब का जानी भाई, एक दिन बदे आवत है, हमरे समन्वय करत रही, पता नहीं। देखे भैया, गलत जिन समझे। नाही, तू बहिन हऊ, हऊ बहिन लागे। हाँ। एक नाते तोसे कहत है, ओसी कह देब ना, बहुत नेवल लागे ओका। हाँ, जाए दो का जिन कहा, अब हम उ सब जाई खे, तू खा, बोला जिन। खाए देबू तब ना। अरे खाई नाई देते का मुँह बान्हे है क्या? ते पकड़ पकड़ करे है ने, उधियन ने खाए नाई पावत है, भाग यहाँ से। अच्छा, जात ही है। हाउ केकर बिटिया हवे है? परोसे का है हमरे। जना देखुआर आए हैं, उहो टुकुर टुकुर ताकत। ले बिट्टी ताक जिन, ले। खाओ में उपद्रव मचाए हैं, जना खीर पूड़ी आँखें ना देखे हैं। अरे खाए खोया तुन खाए लगोइयन, का ताकत हो? ए दुलहिन, दुलहिनिया, ए छोटकी। का भा अम्मा, का बोलावत हऊ? अरे लियउबे दुइ पूड़ी खा लेई कि मिले के नाहीं आज? अरे अम्मा, कहाँ बा है? अभी खाऊ नाहीं क्या? खतम है के कुल त? अरे बाप रे, आग लग गउ, उनकर भाई आए कुल खाइ लेस, दइ देस का मतरिया के बान्ह के? हाँ, देहे त रही, का जनी का रहा, हाँ, लागत वही रहा का? हम नहीं आए देहे रच के कि अहीं खाइ लेही तब खाब, त मिलबे नहीं की है। अच्छा भवा बूढ़ा। अच्छा बोलावा, समनवा लइ गइन, दाब के धइ दीन, देखी का आवे का नाहीं। हाँ अम्मा, बोलाइ देत है भाई, हमहू के नाहीं देखाई ने। हाँ बोला। हाँ बोलावत है। लइ गइन दाब के धरे, आदत ही है, अधियाइ देही यार। कुछ तो आए होए, हमहू सबके देखी। खाली देइन भी न रहथिन। दाब के धइ दीन, देखउबो नाहीं किहिन एक्कौ आखर कि हाँ का हुआ, का नाहीं। का भा अम्मा? तोर भइया का लइ आए रहन, देखाऊ नाहीं। अरे अम्मा, देखा, अबे हम खुदइ नाहीं देखे। छोटका उही टाड़वा के लगा निचवा धरे है, लइके आवत। करे पुड़िया एक्कौ नाहीं बचा, तोर भइया कुल खाइ ले गइन, तोहन दुनो मिले, हमें मिलबे नाहीं की है। अब जाए द अम्मा, तू तो हमेशा ही खात रहत हू। पुड़िया भइयवा खाएस, कहत रहा निक बा, दू ठा अउर लइ लेहेस। ओकरे बाद जात की कहत आटई, "दीदी रे पुड़िया बची बा।" हम कहे, "दू चार ठे बा।" कहत, "दइ देते लेहे जाए, बड़ा निक रहा।" पार्सलउ लेहे गवा पाँच छह ठे। ओकरे बाद छोटकऊ रगड़ दिहिन और उनकर आदमी सब खाइ लेहन मनई तो बचा। बान्ह के खुदे दे दे हबू अपने माई के। ई नाहीं जानू बूढ़ा पाए हैं ना एक खाई कि न खाई। ले अम्मा, देखा सामान, देखा त उहे पर्दा नाहीं हटाए है, उहे बेना भर निकाले रहे। का हुआ है भाई कि कभी नहीं एक साड़ी भेजे हैं ई का? हमई बिदा आ, और हे ई साड़ी तोहई बदे आ। बनारसी ई पहिने नीक तू, बाटे। खोल के देख ल अम्मा। जनबई करत हूँ माई हमार, भले अपना कैसे पहिने देत ह नगदई। अरे, ई तो बहुत नीक बा। तोहरे हियाँ से नीक अउबई करत है। एक साल छोटका के हियाँ से आए रहा पहली दाई, तब से तो जर गए, उनके धुआं ही फूटा रहत है, कभऊ ना आई। जाए द अम्मा, ऐसे जिन कहा। नाई सहत, कई बार कही तो है सबके, हरदम बोली नहीं आवत हूँ। आ, एक साल आए रहा तब। दे देती हूँ हम आई। का भवा बाहई है, खटाबई त हऊ ना। अरे पहिले दा में गहना बाटई। अब मुँह कम बावा करा, इतना मुँह बावा तू माछी चली जाए। अरे दुल्हनिया, पायल बका, पायल मीनत जरूरी रहत है। तीजी पिए कुल तउबई करत है, बढ़िया बाटई। एक दिन पहिन लूहू, चढ़ाई दू, ओकरे बाद दे दू, हम पहिने। ठीक बा, मैं दई देब, तोहन पहिन लूहू। ए दीदी, देखी राजी, हमार गोड़वा छूछ बा है। हे, जूठ जिन करा बाई, दा। नाही, उ चढ़ाई ले, पहिन ले तब। हाँ। चाहे जे पहिनू, एमे डब्बो में बत्ती के बरता। बढ़िया लागत हटई। रख दे दीदी, हगई चला जाए ना, तो लेहे चला जाए। देखत हू अम्मा। शुभ शुभ बोला करा, तीजी त्योहार के सामान हमें पूजा के, ऐसे बोलत हू अंडा बंडा। एकरे से सहूरे नाहीं भवा बोले के। इहे सेंगो टिकुली हवे और का, इहे तउबई करत है और का आवत है। डब्बवा केतना नीक बा अम्मा, लग्जरी इहे एकदम। टिकुलिया बहुत छोट छोट भेजत हिन, तोहई लाए रहत है, हमें लाए नाहीं। या टिकुली मार आइबे पत्ता के पत्ता। सेन्हूर, रंगना, लिपस्टिक, टिकली, ले ले। सिंगारे पटारे के सामान, तोहे बिदा पाउडर, हमेशा पोतत हू ला। हाँ, होई गवा। चूड़िया तोरे होए दुल्हनिया। काहे न होए अम्मा, देखी कंगनवा दा। या। हाँ, सजिए जानत हिन तोहर माई। ए दीदी, आज ना लगाए हो का? का? पाउडरवा? लगाए है तोहन पोता। तुरंते बौराई गयो। हे छोटका, तोहरे हियाँ सौतई औतई नाई है, देखा निक निक कंगन आई बा, तू ले ले। हाँ, ऊ साइज रहे जौन दे दो। ला देखा होता, होई त ले ले। अम्मा, तो मजे के भेजे हैं। हेनहन कुल ना तू ले ले अम्मा। का हो दीदी, का हवाई है? जात नाइन का? जात ना रहे या। ए, उनके तो चला जाए पखुरवल। का भवा राज का बड़ा ही सही। अब माई हमरे साइज के भेजे बा। तो तोहई पहिने ना, हमें भी तो सड़ियो तक एक नाई आई है। तने का तो हमरे के साड़ी लाई ली हो। तो जना साड़ी आए तोहई बिदा, अम्मा बिदा आई, हमें बिदा आई, का कम बा का? अब तू इतना कहत हू तो हमरे ही वाला लाई लिहू, अब और का कह सकित है? देवरानी जेठानी के ना आवते बहिनी, सासू का आवत है और अपने बिटिया के भेजत ही। अम्मा इनकरे हियाँ से कहिया आवत हमका, हम तो तब देत ही ने, हम कहाँ भागत ही? अरे ओकर माई जियत रहे त एक साल देहे रहे, जब से भाई भौजाई हन, माई मर गए तब से उन्हों के कुल जर गए। कितना चूड़ी कंगन हमार माई भेज देहे बा। ए छोटकी, ई तो चूड़िए तो का होइन जाए। तब काने का नाती होई जाए। हाँ, एका बिने होई जाए, लई लीन गप्पा से। हला, इहे कंगनमो लई ले। हे दीदी, हमका त, अरे हे आधा बा है ये मन के। हे यौ होई जाए हमरे। लई ले। होई अरे तो जाए ओकर तो। कुल ले लेबू तो हई क्या? अरे तो ओकर सेटा न ले क्या बूढ़ा? चल अम्मा, बस देख लू धरी। ले धइया बदलहिन। दा। बेनवा अम्मा लइल डोलावा का एका धरत हू। ए छोटका, जा जहाँ से लियाई है उहीं धइयावा। अरे तो ढोक लिया, वो करे ढोक रही जाबो करे। त का भवा तोहे चूड़ी तक देहे खुश नाई रहतू, हमेशा जरत रहतू। तबे तोहर भौजाई नाई भेजतिन तोहे बिदा। एमन के एक देबे नाई करू, तीन ही बहिना का। मोहा के खर हन तबे त। लई ले खोला फिर दई देबे ला। ठिकाना ही नहीं लागत। उही में रख दे। न कबो आने न बोलावे। ऐसे मोहनक तेज हन तबे तो। ले धरा, धाय धाय निहार नियावत हू, इतना निक नाई देखाता हू है। हे शीशा अपने रूम में रख दे, हमरे ना आई बा है। ले ले तोहइन ले ले, 10 रुपये शीशा गए। अम्मा कहई न चाहे चुनरिये नाई निक लागता। अरे काहे ना चुनरी चलत है, बहुत निक बा, यही ओढ़ के पूजा किहू। अरे ओढ़ के वो अलग ही दिखाता। हाँ, रगना फंगना लगाई लूहू गोड़े में, हमरो लगाई दूहू, और छोटका कह दूहू लगाई दे। सोचत है खुशबू के बोला के मेहंदी लगवाई ले। खुशबू के बोला के लगाओ, चाहे जा बाजारे में लगवाई ले। हाँ, 100-50 दे के। खूब भर भर के अम्मा हिंगे लगवाउब, तीज भूखी रहब। हे अम्मा, तीज सैया बिदा रह जात है। तब के कभी न रह जात है। हाँ, करवा चौथो सैया बिना, तीजो सैया बिदा, तबो सैया ऊपर पर आइले आए हन। चलत ही तब तोहे कुछ बनाई देई का? पूड़ी नाई बचत है। नहीं, उपवासे रख दे। तोहर भाई भाप खा ले हन, जुड़ाई गई होबो। अब हमें नमई मिले तो का? अम्मा सादा ही छान देई चट्ठे। हाँ, सादा ही काढ़ दे, दो ठो मैं भी दे। वैसे को हमें भी न धुआं फूटा रहत है।